भैया सबके हर हर महादेव, जय भोलेनाथ। बाबा भोलेनाथ के भव्य मंदिर यह बनत हमरे पड़ेला कादीपुर में, पंडित रामचरित्र मिश्र महाविद्यालय के प्रांगण में। और बहुत बढ़िया, आवइ हम आप सबके अंदर दिखावत ही। और भैया आप सब सादर आमंत्रित हैं, 14 तारीख के मंदिर के प्राण प्रतिष्ठा होए महामंडलेश्वर स्वामी अनुभवानंद जी द्वारा। और 15 तारीख विशाल भंडारा है, कम से कम 35-40 हजार आदमी की भीड़ होए। और आप सब सादर आमंत्रित हैं, आवइ हम आप सबके अंदर दिखावत ही। बढ़ जावा, बढ़ जावा, दिखाई दे, बढ़ा आवा। देखा भैया, ई भव्य मंदिर बनत है और एहर देखा, यह पूरा पानी रहे, फुहारा वाला सिस्टम, बहुत बढ़िया देखाई, देखे में। ई 14 तारीख तक पूरा ई काम होइ जाए और 15 तारीख जौन बा, 14 तारीख मंदिर प्राण प्रतिष्ठा होए और 15 तारीख के विशाल भंडारा होए। और बाकी हम विपिन तिवारी भैया के लगे चलत ही, वो बताइहैं विस्तार से के के कलाकार आए और के के मेहमान आए, सब बताइहैं। आओ भैया, और एहर लेके आओ कैमरा। लेकिन हे पांड़े भैया, हाँ। ई जवन मंदिर बनत बा, हाँ। हमका लागत है यहीं 2-4-6 कोस के दूरी के अंतर में बनत है। अरे, ऐसन मंदिर देखे में ना मिले, ऐसन भव्य मंदिर बनत है भैया श्रवण मिसिर द्वारा। अइस मंदिर कतौ बने ही नहीं है। ब्लॉक प्रमुख। भैया विपिन तिवारी के लगे हम चलत ही। भैया 1 मिनट बताए दें के के कलाकार आए, कैसे कैसे। एक मिनट भैया। अच्छा भाई, फोन इस बात। मदन भैया। मदन भैया, आप बताए दें। हेलो। का जाने चाहत हैं? अरे, के के कलाकार यहीं आए, के के कैसे का, कितनी भीड़ का? कैसे कब भंडारा है? भैया, 14 तारीख के प्राण प्रतिष्ठा है। जी। और 15 तारीख के भव्य भंडारा है, लमसम 40 से 50 हजार पब्लिक। 40 से 50 हजार पब्लिक? 40 से 50 हजार पब्लिक। मतलब इतना बड़ा भंडारा? हाँ, बहुत बड़ा भंडारा है। वाह भाई। इस जिले क्या, इस प्रदेश का सबसे बड़ा भंडारा है। यह प्रदेश के सबसे बड़ा भंडारा होए। तो अनुमान लगाया गया 40 से 50 हजार पब्लिक है। जी, जी। भंडारे में शामिल होगी। और नीलकंठ भगवान का, नीलकंठ महाकालेश्वर धाम बन रहा है। अरे बाबा के धाम, हम बाबा के परम भक्त। जय महादेव बाबा की। ऐसा धाम आपका पूरा जिला नहीं, पूरा प्रदेश नहीं, पूरे भारत में कहीं देखने को नहीं मिलेगा। जी। अच्छा भाई। जी। और रितेश पांडे और के के कलाकार आवत हैं? भोजपुरी के सुपरस्टार रितेश पांडे आ रहे हैं। और जो यहाँ पर जो शाम को भजन संध्या का कार्यक्रम होगा। अच्छा, अच्छा। बहुत अच्छे तरीके से। और जो ये आप नीचे देख रहे हैं, हाँ, हाँ। तालाब, हाँ, हाँ। यहाँ एक सौंदर्यीकरण जो हो रहा है, हाँ। भव्य फुहारे के साथ। अच्छा, अच्छा। बहुत तगड़ा। हाँ, हाँ। जब इसको आप देखेंगे शाम को, बहुत मनोरम दृश्य होए। मनोरम दृष्टि और पूरा एकदम देखने को ऐसा लगेगा, हाँ, कि बहुत दिव्य स्थान। हृदय गदगद होइ जाए। गदगद हो जाएगा आपका। लेकिन पंडित जी, बहुत बन के एक बात इतना टॉप लागे हैं, हाँ। कि जान लो स्वर्ग रहे हैं। भैया, ये पहिले ऐसन मंदिर है, पहला ऐसन मंदिर हमरे निगाह में पहिले ऐसन मंदिर है जौन इतना बड़े तालाब के बीचों बीच। जी, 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 जी। और सेम जैसे उत्तराखंड में आप देखें, नीलकंठ महाकालेश्वर मंदिर बा, हाँ, हाँ। सेम वही तर्ज पे ई मंदिर बनत बा। अच्छा। जी। और सबसे बड़ी बात, जब आप मंदिर दर्शन करे मेन गेट से गुजरिहैं, दोनों तरफ फुब्बारा के बढ़िया नजारा, और फुब्बारा तीन कलर में अलग अलग से रहे। अच्छा। और फिर यही तरफ मंदिर से घूमिहैं, फिर लास्ट मोमेंट में ये आउटर है, हाँ। पन्ना है, उस रास्ते पर भी फुब्बारा। यहाँ बीसों किस्म की लाइटिंग की व्यवस्था रहेगी। सबसे बड़ी बात, 15 तारीख के, 15 तारीख के 35 से 40 हजार आदमी भंडारा बा। और ई आवाज जे सुने जान लो, ओहो के नेवता बा। और जे सुने अपने चार जने के बतावे, भैया भंडारा बा, ओहो के नेवता बा। भैया। भैया, जहाँ जहाँ तक हमार सबका आवाज जात बा, आप सब सादर आमंत्रित है। और जे ना सुने रहा है, उहू के बताए दिए भैया, सब अइहैं, सबके एकदम सप्रेम स्वागत बा। ज्यादा से ज्यादा भंडारा में आवे कोशिश करी भैया। हर हर महादेव। में एक चीज और है, अगर भंडारे में कोई सहयोग भी करना चाहे, जी, जी। तो भंडारे में सहयोग कर सकता है। हाँ भैया, अगर कोई सहयोग करे चाहे, रुपये, 2 रुपये, चाहे जितना जेकरे भगवान दे, हाँ। जिसके पास जो भी हो। जो भी हो। जी। हाँ, हाँ। नीलकंठ महादेव धाम ट्रस्ट के नाम से बारकोड भी जारी हुआ है, अभी आपको दे दिया जाएगा। हाँ। आप ओका लगाई सकत हैं। हाँ, हाँ। 1 रुपये से लइके जे गुप्त दान जे करे चाहे, वो बारकोड के माध्यम से कर सकत हैं, सीधा मंदिर के ट्रस्ट में जाए। हाँ। उसी में बहुत कुछ है, काम होए। कैसे जाना है कि ये मंदिर बनत बाटे? अरे भाई, ये बताएन विपिन तिवारी। अच्छा, अच्छा। हाँ, और आवत जात तो देखता ही रहे। अच्छा, का है आप तो एक बताएन है कि और सबका बताएन है? अब हमें बताएन कि हमरे माध्यम से सब जान जाए। अच्छा, अच्छा। हाँ, और बाकी जहाँ जहाँ नेवता देहे हैं, देहे हैं। जी, जी। और कुछ जने हमरे माध्यम से जान जाए, एक नाते हम बोलाएन। अरे भैया, हम तो बाबा के परम भक्त हैं। हाथ जोड़ के निवेदन, नेवतो भाई, तुहूँ से एक बाटे, जहाँ तक बाट पे हुआ। हम अरे, तो हम सब जहाँ तक महादेव के प्रसाद। सबके सब परिवार रहाई बा। जी, जी। अच्छा, अच्छा। ये केहू एक जने के ना होए, सब का है। सब भैया, सब परिवार सादर आमंत्रित हैं आप सब। पड़ेला, कादीपुर, सुल्तानपुर। एक बात और पांडे भैया। पंडित रामचरित्र मिश्र महाविद्यालय। हाँ भाई, बताओ। एक समय रहा पड़ेला ताले के नाव से जाना जाता। हाँ, हाँ। लेकिन आज पड़ेला का ताल जो है नीलकंठ महाकालेश्वर के नाम से जाना जाएगा। स्वर्ग होगी, और ये स्वर्ग। पड़ेला में ही नहीं, हाँ, हाँ। ये जिले में नहीं, ये प्रदेश में नहीं, हाँ, हाँ। ये पूरे देश में नहीं। हाँ। एक दिन ऐसा समय आएगा, ऐसा वक्त आएगा, ये पूरे विश्व में हाँ, हाँ। जो पड़ेला नीलकंठ महाकालेश्वर के नाम से जाना जाएगा। जी, जी, हाँ, जी। हाँ। बोलो शंकर भगवान की जय। हर हर महादेव। चला काट दिया वीडियो।